नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है सेवई। सेवई बहुत ज़्यादा बढ़िया लागत ही खाए मा। आप कौनो भी खाना खाए हो, एकरे बाद मा अगर आपका कुछ मीठा खाए के मन होए, तो ई सेवई का एक बाजी जरूर बनायो, आपका बहुत पसंद आई। और एका बनाई बहुते ज़्यादा आसान है, खाए मा बहुत ज़्यादा स्वादिष्ट होत ही। तो अगर आपका आज का वीडियो अच्छी लागी, तो वीडियो का लाइक कइ दियो, शेयर कइ दियो, हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करियो। तो फिर चलो बनावे शुरू करा जाए। तो एका बनावे करती सबसे पहले जौन सेवई होत ही, ओका भून के रेडी करे का है। तो ओका करती करहिया ले लियो, ओमहन डाल दियो घी। तो हियाँ 2 चम्मच के करीब मा हम घी डाल देबै। ई जब घी अच्छा सा बढ़िया सा मिल जाई, यानी कि पिघल जाई, ओकरे बाद में एमहन सेवई डाल के और बढ़िया से भूज लियो। तो सेवई यहाँ हम आधी कटोरिया लिहन है और एका डाल दियो और मध्यम आंच पर एका 3 से 4 मिनट तक पकाए लो, या फिर तब तक जब तक कि एकर कलर सुनहला ना आए जाए। तो एकर सुनहला रंग आवे तक एकदम बढ़िया से चलाए चलाए के पकाए लिहो और एका लगातार चलावा करो ताकि जरे ना। तो हियाँ आप देख सकत हो, एकर रंग एकदम बढ़िया से बदल गा है, सुनहला रंग आए गा है। तो हियाँ गैस का बंद कइ दियो और गैस बंद करे के बाद ही में भी आप एका 1 मिनट तक चलावा करो, काहे कि कढ़ाई गरम है तो ई जल सकत है, या फिर आप एक प्लेट में एका निकाल दियो। तो ई भुनी के तैयार होइ गा है। अब हमें दूध गरम करे का है। तो हियाँ हम आधा लीटर दूध लिहन है, आधी कटोरी सेवई करती आधा लीटर दूध बहुत है। बस आधा लीटर दूध ले लेगा, चढ़ाए दो गैस पर, एकदम बढ़िया से एका उबाल आवे तक एका पकाए लो। तो एका बीच बीच मा चलावा करो, एकदम बढ़िया से उबाल आवे लाग है, आप देख सकत हो। तो बस अब एमहन चीनी डाल देबै। तो चीनी आप अपने स्वाद के हिसाब से, आपका जस भी पसंद होए, कम मीठा या ज़्यादा मीठा, वे हिसाब से डाल सकत हो। हम हियाँ आधी कटोरी सेवई लिहन है, तो आधी कटोरी चीनी भी डाल दीत है। यानी कि जितना मीठा आपका पसंद हो, वे हिसाब से आप डाल लियो, कम या ज़्यादा, जस भी आपके मन का है। तो हियाँ हम आधी कटोरी चीनी डाल दिहन है, ओका एकदम बढ़िया से मिक्स कर दियो, यानी कि मिलाए दियो। ओकरे बाद में एमहन डाल देबै इलायची के पाउडर। तो हियाँ हम चार इलायची लिहन है, जौन छोट वाली इलायची, हरी वाली आवत ही, ओका कूट लिहन है, ओके दाना निकाल लिहन है, ओका एमहन डाल दिहन है। ओके साथे हम हियाँ लिहन है थोड़े काजू और बादाम, ओहू का बारीक बारीक काट लिहन है, ओहू का एमहन डाल दिहन है। और एका बढ़िया से एकदम बढ़िया उबाल आवे लागे, तब तक एका चलाए चलाए के पकाए लियो। अब देख लो, एका बढ़िया से उबाल आए गवा रहा। अब एमहन हम सेवई डाल दिहन है और सेवई डाले के बाद मा एका बढ़िया से पकावे का है। तो हियाँ हम सभियो सेवई का डाल दिहन है एमहन। अब का करे का है, एका चलाए चलाए के एकदम बढ़िया से पकाओ, जब तक कि एकदम अच्छे से उबले न लागे। तो हियाँ पर आप देख सकत हो, ये एकदम बढ़िया से उबले लाग ही। तो अब एका आँच का धीम कर दियो, धीम आँच पर एका 5 से 6 मिनट तक पकाए लो। तो 6 मिनट होइ गा है और आप देख सकत हो, एकदम बढ़िया से ही गाढ़ा होइ गा है। एका हम बीचे बीचे में चलावा किहन है, ताकि नीचे से पकड़ ना लिए, यानी कि जले ना। और एकदम बढ़िया गाढ़ा बन के ही हमार सेवई तैयार है। अगर आपका और ज़्यादा गाढ़ी पसंद है, तो आप थोड़े और पकाए सकत हो। ये आपके एकदम स्वाद के ऊपर है, आपका कस पसंद है। तो एकरे बाद में हम लिहन एक कटोरी, एमहन हम डाल देबे सेवई का, यानी कि एकदम खाए करती तैयार है। तो हम इस सेवई का एमहन डाल देबे और एकदम बढ़िया से सबका दियो, खवाओ। आपका पसंद आई, आपके परिवार लोगन का पसंद आई। ये बहुते ज़्यादा आसानी से बन गा, एका आप देखबे करो। ई सेवई खाए मा बहुते ज़्यादा स्वादिष्ट लागत ही। आप एका एक बाजी बनाओ, खाओ तो आपका बहुत पसंद आई। तो अगर आपका ई वीडियो अच्छा लागी तो वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो और हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करो। और आपका जोनो भी कमेंट करे के होए, ओका कमेंट जरूर करो, हमें जरूर बताओ कि आपका ये रेसिपी कैस लाग रही है। वीडियो देखे करती आप लोगन के बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।